बूढ़ा कहाँ गई? हमसे कहीं जाए कहा इनके यहाँ से दिया लइके आइ जाओ, दिवाली है 3 दिन बाद। हम गएन दिया उआ लइके चली आएन, कहाँ गई बूढ़ा? देखाई दी दिया उन्हें, नहीं अब्बे चिल्लइहैं, कह रहन कौन मेर लावत लइके कौन मेर चली आयु। जिज्जी हो, हम नाई जानित कहाँ गई बूढ़ा, अबहीं यहीं बैठी रही, कहत रही मोटकी गए बा दिया लावे, पता नाई कहाँ रहि गए बाटी। हम जाइत बाटे गउँवा मइहाँ, आइत है थोड़ी देर में। का बताई रामो राम, हमार तो जीव कचाई गए बाटे यह बूढ़ी से ना, एक्कौ काम सुतारे नाई कराए पावत ही। अब्बे अपने मन से कौनो काम कइ दियो ना, तो वहू खत्ती बवाल करिहैं कि बिना हमसे पूछे काहे किहो, बिना हमसे बताए काहे किहो। अब दियवा लइके आए बाटी, आए के देख लेती, नाई अब्बे दुनिया भर के नुक्स निकरिहैं यही में। अरे भागो भला भा जिज्जी, तुहू पता नाई कानी का परेशान होत हिउ। अरे बैठो थोड़े के घरी, अब आई जइहैं बूढ़ा तो देखाई दिहु, तब तक एक आध ठो गनवा वनवा सुनाई देती जिज्जी हमें। हाँ, गनवा सुनाई दी, तुहे गनवा खाली खा सूझा बाटे। दिवाली हियाँ मूड़े पे आई गए बा, घर के सफाई उफाई नाई भई बाटे, घर दुआर मोहरा वोहरा लीप नाई गए बाटे, और तुहे खाली खा गाना सूझा बाटे। और वहर कलुओ के बप्पा आवत बाटे आज, उन्हों खत्ती चली बर व्यवस्था करी, इतना कुल्ले काम मूड़े पहिया बाटे, तुहे एका नाई देखात बाटे, खाली खा गाना सूझा है। अरे ये जिज्जी, थोड़े के दियर आराम कइ लियो, काम काज तो जिंदगिया भर करे का बाटे। अरे बताओ, 3-4 दिन बाद दिवाली बाटे, और काम तो दुनिया भर के रही, वहर धानो काटे लायक होई के बाटे, तो काम बहुत बाटे, तो थोड़े के दियर आराम कइ लेबू तो कौन बगत बा जिज्जी? नाई भौजी, नहीं के तू आराम करो, भगवानो पता नाई कान कहाँ से लाए के यही मेर देवरान हमरे मूड़े पहिया भार दिहिन बाटे। मने बताओ, दिवाली आए बाटे, सबके घरे सर सफाई करत है, मोहारा दोहारा चिक्कन करत है, अरे अन्ने बुजरो कहिया आराम करे के चाही। अरे आराम करतिउ नाई सलिया भर, दिवाली आए बाटे तब तक तो सर सफाई कराई लियो, घर दुआर कोना कतरा एकदम साफ कर डारो, मोहारा दोहारा चिक्कन कर डारो, लीप सहित कहिया एकदम से। आ बे मोटका, पठाए रहन तुहे दिया लावे खत्ती कोहनिया खिया, लइके आई दियवा? हाँ अम्मा, लइके आयन दियवा कोहनिया खिया से। बड़ा भीड़ लाग बाटे कोहनिया खिया, गाँव जवार दुनिया के आदमी आवत बाटे दिया लिए कोहनिया खिया तो आज। अरे ए बहिनी, दिवाली हुआ, अब कोहनिये दिया उआ बनावत ही, तो ओकरे खिया भीड़ न लागी आज के दिन तो कब लागी? और कहो मोटका, तुहे कहन ना पाँच ठू बड़ा बड़ा दिया लइके चली आयु, और एक ठू पचमुखी दिया लइके चली आयु। ना तू बड़वर के दियवा लाए बाटियो, ना पचमुखियवे दियवा लाए हियो। मने बताओ, आपन कमवा हम कैसे करबै? यह छोट छोट दिया खाली उठाए लाए बाटियो। अरे या अम्मा, यही पाँच ठू बड़के दियवा खत्ती और तोहरे पचमुखिया दियवा खत्ती कम से कम 1 घंटा खड़ी रहन और मिलबे नाई कीन है, तो हमसे कुहाइन दादी कही है कि जाओ बहिनी, हम बिहान नाई परो तोहरे घरे लाए के दई जाबे एका दियवा, तू टेंशन ना लियो। अच्छा अम्मा, ई पचमुखिया दियवा ई कौनो मंतर वंतर जगावे के काम में आवत है, तो तुहे कौन मंतर जगावे का बाटे? आधा उमरिया तो तहार वैसे ही बीत गए बाटे, जीबू कहूँ 2-4-10 साल, तो काहे मंतर के चक्कर में बाझत बाटियो? मने जैसे निभावे का रहत है, निभाए पाइबू अम्मा। अरे ए मोटका, यह तू जान जातिउ ना कि काहे खातिर हम मंतर जगाइत बाटे, ओसे हम्मे का फायदा होई ना, तो आज तू हमसे ई सवाल ना पूछतिउ कि अम्मा यह उमरिया में काहे मंतर वंतर जगावत बाटिउ। हम देखो, ई चिजिया केहू का बतावा नाई चाहित है। अगर बताई देब केहू का ना कि यह मंतर हम जगाइत है, तो पता लगी हमरे राम नाम सत्य होई जाई। चलो अच्छा ठीक बाटे, बिहान भर और अगोरियो, अगर कोहइन न लइके आई दियवा तो चली जाई बजारे, लड़कन बच्चन खत्ती लइ लिहू गोला वोला वैसे, और पाँच ठू दियवा बड़वर का, और पचमुखिया दियवा एक ठू लइके चली आयो। नाई हमार काम अगर जो ना होए ना, तो तोहरे दुई के दोनों जनी के हुरमतिया दिया बिगाड़ हम। अरे अम्मा टेंशन ना लियो, बिहान हम चली जाबे बजरिया, कलुआ के बप्पा आई जात है अब्बे, बहुनान स्टेशनवा पहुँचा है, बस खाली खाल घर आवत है, घर ही आवे के देरी बाटे, चली जाब बिहान। अरे तो बहुनान रेलवे स्टेशनवा पे पहुँच गए बाटे बेटउआ हमार, तो तोहरे सब यह घरा मइहाँ घुसुर घुसुर के का करत बाटिउ? अरे चल के बहरवा बैठो, बहरवा निकर के बैठो, नाई आई बेटवा हमार खड़ा रही ई मोहरवे पे, न केहू के देखी न केहू के सुनी, तो केका बलाई? हाँ जिज्जी, अम्मा सही कहत बाटे, चलो बहरवा बैठा जाए, वैसा लइटिया नाई बाटे, गर्मी इतना कुल्ले लागत बाटे कि काव बताई, चलो बहरवा बैठा जाए, थोड़े का हवा बयार लागी। हाँ हो, कब्बे नाई कहे है कलुआ के बप्पा कि हम बहुनान पहुँच गए बाटी, अउते होइहैं, बस घरा पहुँच ही वाला होइहैं। चलो बहरवा बैठा जाए, नाई के बेचारू आए के खड़ा रही वही मोहरवे पहिया, न केहू कहिया बलाए पहिया, न केहू के सुनाए पहिया। हाँ, तबो तो तोहरे लोग भौजी नाई हिलियो कि चल के बहरवा बैठी। अरे घरा महिया काव घुसुर घुसुर करत बाटी आखिरकार? अरे बहरवा बैठो, चार आदमी कहिया देखो, आपन के काव करत बा, के काव नाई करत बाटे, के आवत जात बाटे मोहरे दुहारे पर की, अब आपन इतना कुल्ले सामान रखा बाटे मोहरे पे, सब जनी घरा में घुसुर घुसुर बैठी हो। आए कहिया अब्बे केउ कौनो सामान उठा ले जाए तो का करबू? का हो, अखिया हमार तरस गए बाटे, थक चुकी बा एकदम। एकदम से ताकत ताकत रस्तवा कि अब आवे हमरे मनसेरू, अब आवे हमरे मनसेरू, उन्हें हम देख लेई जीव भर के। मने बताओ, साल भर पे ई आवत हैं घरे, हमार ई कैसे दिन बीता होई, हमहीं जानित बाटे। रातों दिन एकदम से उनके याद में हम तड़पन है। आज आवत हैं तो काम जान राम जाने बताई, हमरे खुशी के ठिकाना नाई है। अरे मोटिका, तू तो बहुत एकदम से ना पता नाई कानी का दीवानी भय रहत ही अपने मनसेरू कहिया। अरे ना भय होत हमरे बेटवा से बियाह, कौनो और से भय होत तब का करती तू? अरे शांति बनाए बैठी रहो, आवते होई, आवते होई बेटउआ हमार, कहूँ और नाई चला जाई, तोहरे ही लगा आई, अपने ही घर आई। अरे अम्मा, का बताई तुमसे, एक साल होई के बाटे अपने मनसेरू के नाई देखेन बाटे। हमार जियरा कैसे लागत है, हम अपन दिना कैसे बिताइत है, तोहरा सब नाई जान पाइबू। अरे हाँ, हाँ, ज्यादा चिंता, टेंशन, फिकर ना लियो, ठीक बाटे? अब्बे आई जात है बेटउआ हमार, इतना ना परेशान हुओ, मने रह ना जाई बहुना में, औते होई आपन। अरे तो जिज्जी, अब जेठ जी औते बाटे, तो एक आध ठू गनवा नवा सुनाई देती, तनी सा हमरहू लोग के मन बहल जाते, ऐसे काहे बैठाए हइउ? अरे भागो भला बा बहिनी, तुहू जवन बात करत बाटे, गाना, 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 एकदम से ना, हम अपने मनसेरू के याद में तड़पित बाटे, कब उनके चेहरवा देखी, हमरे अखिया के शांत मिले, और तुहे गाना सूझा है। अरे ललकी सही तो कहत बा मोटका, मने सुनाई दो, एक टोक सुनाई देबू तो का तू घट जाबू? हमरे सैया के बीतल उमरिया हो, उमरिया हो, सखी कैसे बिताई संघरिया हो, सखी कैसे बिताई संघरिया हो, हमर सैया के बीतल उमरिया हो, उमरिया हो, सखी कैसे बिताई संघरिया हो। भूख नहीं लागे, पियास नहीं लागे, संग जब बैठे उदास होई जाबे। भागा भला बा बहिनी, कवन गाना सुनावत बाटू? एसे बढ़िया तो रहाई दियो, रहाई दियो, ना गाओ तू। हाँ, मने बताओ जिज्जी कहिया, इनसे कहन गाना गावे कहिया, तो ऐसे ये कौनो भी चीज बड़बड़ाए लागत ही, मने कौनो गाना होई? अरे तो तोहरे सबसे कहन कि वही गाना वाना ना सुनो हमसे, हमार सुनावे का मन नाई है। अब हमार मनसेरू आवत है, उनके आवे के खुशी में एकदम हम पागल बाटे, तो तोहरहू सब गाना सुनावे के कहत हो, जवन आए तवन कहि दिहन। अरे हो लियो, हो लियो, आई गे, आई गे, हमरे मनसेरू आई गे, का बताई रामो राम। आई गयो बेटवा, आई गयो, बड़ा सामान वामान लादे बाटे, उतना कुल्ले गोरा बारूद, कवन जरूरी रहा लावे कहिया, जाए के यहीं खोड़ारे से खरीद लउतेउ, का करे उतना दूर से लादी फान के लइके आयो? अरे का करी अम्मा, हम कहेन इतना दिन बाद बम्बई से चलित बाटे, अब्बे लड़िकवे देखिहैं ई तो तुरंते कूद परिहैं एकदम से हमरे ऊपर। यही के नाते इतना कुल्ले गोला बारूद हम लइ लिहन, कहन कि घर आवे के बाद खरीदे नाहीं जाए के परी, यही के नाते लइ लिहन, थोड़े का सस्तो मिल गए। अरे का हो मोटिका, वहीं से खड़ी खड़ी तकबू, कुछ बोलबो करबू, आए का पकड़तिउ तनी सा कुछ। अरे काव कही हो तोसे, देख के तोहे तो हमार जियरा वैसे जुड़ाई गए, अखिया कही हमरे आंसू गिरे लागे आंसू। तोहे देखे के बाद काव कही, इतना दिन बाद देखित बाटे ना, हमरे जियरा का बड़ा सुकून मिला, दिला का हमरे बड़ा शांति मिला। हे राम, हमार तू ख्वाब पूरा कर दियो। अरे ये सब फूल के गेना होई गए बाटी वहीं से खड़े खड़े। अरे कुछ पानी दाना लाई के देबू, मुड़वा पहिया लादे बाटी इतना बड़ा गठरी, ये का उतरबू, उतरबू कि नाई उतरबू? खाली खाली अपन ही तू एकदम मगन रहबू। मने बताओ भैया। अरे काहे नाई हो, काहे नाई तोहरे आरती वारती उतारब? आरती उतारब तोहे कुलिये करबे, तोहरे नजर उजर तो जरूरे लाग होई, इतना दिन से बम्बई से आए बाटियो। अरे ए ललिका, जाए कहिया तनी सा आरतिया वाला थरियावा लेके चली होती, घरा में रखा बाटे, हम उतार ली तनी सा अपने मनसेरू का आरतिया, तो कहूँ कौनो भतार काटी के नजर उजर ना लाग होए। दुनिया भर के मेहरारू हमरे मनसेरू के ऊपर नजर गड़ाए के बैठी रहत ही। मने कमाई धमाई के आए हैं बम्बई से, सब जने जानत होइहैं, कौनो ना कौनो डेरा डाल सकत ही। जा ले आओ तनी सा, जा। अरे ए भैया, एकरे आरती फारती के चक्कर में ना पड़ो। हई गोलवा बारूदिया उतार के नीचवा रखो और चलो घर में हाथ गोड़ धो, नहाओ वहाओ, फ्रेश हो, खाना पीना खाओ, आराम करो। इतना दूर के सफर कइके आए बाटे, इनके नाटक नौटंकी और नाई ओराई। अरे अम्मा सही कहत बाटे, थक तो बहुत गए बाटेन। टिकट हमार कंफर्म नाई रहा, ट्रेने में बम्बई से खड़े खड़े आइत बा, गोड़वा वोड़वा हमार एकदम लाठी होई गए बाटे। अब बहुना ना आके उतरेन तो तोहरे सब इहो नाई सोचो कि केहू के भेजवाई दे आवे, आने चला आवे। घारी घाट तक के टेम्पू कइके आए ना, वहाँ से पैदल आइत बाटे। गोड़वा हथवा हमार जवन खतरनाक वाला दर्द करत है कि तमाशा। तो चलो भैया, चलो घर में नहाओ धो, खाना खाओ, आराम करो। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करना ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए इतना ही। जय हिंद, जय भारत।